घूमत हैं, एक पैसा आते ना आयन। त का हम्मे बैठ के ही रुरवावत बाटू? तब हमरे कह के हटावा, हम जाई लड़का बच्चा अपन होवाई त अपन नगद से। अरे, कैसे बोल गया था? अरे मतलब माई गुस्सो जिन, नानी तोका जल्दी से बनाई देई। भैया का लेहे बाटी माई, उन तो पता न कई लवंडी सेट करे बाटेन, रतिया भर हूँ हाँ, हूँ हाँ, पता न का घुसुर घुसुर बतियावत है, सुनाबा ना करत। बगले सोइत माई, लेकिन एक्को शब्द सुन ना पाइत उनकर। हम्मे लगत बाटे ना भैया लव मैरिज करी। हाँ? का थी, कौनो से बतियावत है का लड़की से? अरे माई, तू जनतू नाई, पूछते हऊ तो बताए देत है तोरे छोटका बेटवा के लीला। जवन मोट के हमार छोट के में सहेलियन आए रही, गोल मटोल के रही। पता न कब ओनहु उहू के नंबर ले लेहे रहन। आ ओकरे पे मैसेज लिख के भेजे रहन, "I love you too." ई का होत है, I love you too? कैसन I love you to के मतलब तू हमें देबू? भौजाई रहे कौनो सुख ना बा, बिना भौजाइये के जिंदगी बिल्कुल अच्छा बाटे। बोलाए लिहिन अपने भैया के, अपने बाऊ के, बनाए लिहिन गा मछरी, खाए लिहिन एक थरिया, खाए के पर्स टांग के चल दिहिन मटकत के। और भैया चला गए परदेस। बतावा, लाजो ना लाग कि खाए के बनाए के इतना फैलाए के जात है खाचा भर, के माजी? एक्को बोटी त रखबो ना करिन हम्मे बिदा। हमहू तनी टेस्ट कैली कैसन ओकर स्वाद बाटे। काउ करी, एक्खे हमार मोटका भाई बाटे, उ दिन भर घूमत है, दिन भर। भौजाई ना रहे तबे बलकुन ठीक बा, कम नगद के बनाई खाब तो और थोड़ से बर्तनो फैली। चार ठे थरिया नया नया निकाल लिहिन है, नैहरे से एक्को थरिया बर्तन लेके आए नाई रहिन। माज ले जल्दी जल्दी, माज धोए के धई ले, तब चली देखी हमार माई कहाँ बाटिन। और बोल ना भर पता न कहाँ निकली रहत, एक्को दाई घरे ठेकान लागत नाई, पता न कहाँ निकली बाटिन, घर घुमनिये बा। और हम कत्तो बैठी अब लगी ते ते चिल्लाए नटई फार फार के कि कहाँ हई, कहाँ हई। अपना दिन भर निकली रही हैं। पढ़ावत लिखावत हम्मे बाटी ना, ये थरिये बर्तन जिंदगी भर धोवत हमार जिंदगी बीती। काउ करी, मन कहत हो छोड़ छाड़ के चली जाई घर, कतौ ठेकानो त न लागी बिना बियाहे के, कहाँ जाब छोड़ के। चली देखी और का का करे के बा, कइले जनक गइन किचकिच किचकिच दूर भई। अब चली गइन, कुछ दिन अकेले बनाइब, अच्छा अच्छा अछल बिछल के खाबे, और तनी मोटाब। तीन ठे मसाला छोड़े बाटिन, लहसुन जना बाटे इतना। का बनाए, सब्जी उब्जी कुछ अरे ए बहनी, ना करा। ए। का भैया? तनी जो खाना लेकर आओ, तनी खाई ली खाना ना। खाना ओना वही टाइम भा का तहर खाना खाए के? अरे खाए ना, अरे काम से का है? भाभी कहाँ है? भाभी तोहार बनाए खाए के निकर गए नैहरे। रहन बाप का टांग बकायदे आइन खाए निकल दिहिन हर तो लेके आओ टांगी वाली तनी। हाँ, देखा हम चाट ला। अरे लेके अइबी तो कैसे हम ले चाट? हम्मे ते छोड़ाई ना रही तो तोहे कहाँ से धे देंगे? और तोहर माई पता नहीं कि ना खाइन, मतलब माई है। तो बोलतीन है ना, छोड़ है, खाइन है, बन है, कमाई के देते बाटेन, कौन दिक्कत बा है? जो लेके आओ खनवा, खाए ले, भूख लाग बा रे। ना बाटे, ये झुरान मरचा बाटे, ये रगड़ कब्बे देइत है। रोटी कहीं मरचा, मरचा फरचा हम चटनी फटनी ना खा पहले तो, समझी ना? और का खाबा? कमात धमात ना है, सब्जी लाइके रखे बाटे, जौन निक निक छौंक के देबे, जेकरे रुपया बा उ निक निक खात बा। हम ऐसे ना कमाई ना कि सबके, जैसे सबके अंदर घमंड होता ना, हमरो अंदर घमंड हो गया, ना कमाई। हाँ, वैसे तू तो बिना कमाए तोरे इतना घमंड बा, कमाए लगबा तो हमें लागत तोहर पता ही न रही घरे। ये देख, ज्यादा पानी मत कर, जो खाने का जो। खाना ना आवा, कई बार कही। दिमाग मत खराब, समझी ना, तो एक खेदे। एक खेदा चाहे चार खेदा, खाना जब ना आवा दे, ये चल। जो फटाक से बनाई लिखा। बना माई कहाँ गए? आई, ऐसे लगा सिलेंडर भराए के रखे बाटा, फुक फुक बिना करे मिले वाला ना, और जो नैहर के सिलेंडर पाए रहे ना, ओके ताला के अंदर ऐंठ के गइन धई के। अरे का करबू, जनते हैं ना, कुल बह के आइन हमरे घरे, का बताई। तहर मेहर आवत है, देखा कैसन आवत है। हमार मेहर जो नहीं ना। जोड़वाए दिहिन, हाँ, वो नखवाए दिहिन है एकदम। ऐसन छौकी है, हमें लगत है माई बिटिया, बेटा, माई बिटिया के घरे ठेकान लागी न। दिमाग मत सनका, माई तो अच्छा, माई कहाँ गए? कतौ हइये माइयो तोहरे घूमत टहरत, हम का जानत है का? कैसन तोर माई, तोर माई करे? अरे हमार माई कतौ घूमत टहरत होइहैं, ओनहु हमें देख के जरते बुतात रहत हिन, तोहई दुई जने के देख के जुड़ात करी न तो तोहरे सबके मुँहे दाना ना लागी। ये देख। भैंस खाली खाए उठाए के पर खात रही खाना, हमरे ना देही चढ़त बा, कैसे चढ़ी? माई त हमें खिएबे ना करत, अछल बिछल के तोहई सबके त खियावत। बकरी लइका से दूध दुई दुई तोहई सबके देहे। अरे ले, तू तो खाई त मरी जात हो की। ज्यादा जिन बोला करा। कौन फोन के? और मेहर करत हिन पहले। सही पकड़े, सही। चलो बस। एक तो ये अपना कोई माटी बनी। सब अंडा लग गई है, देखा कहिया लागत है। हमरे घरे वालन कोनो टेंशन ना रहत। एक ठे बिटिया बा, एक ठे पतोह, दूनो उही घरन का भीतरान रही हैं। जब देखा उही घरे में, उही घरे में। बनाए खाए लिहिन ना, कहिन चली तनी देखि आई खेतवा कुछ होत बा कि ना होत बा। खेतवो ना आए सकतीन खाना पानी लइके। एन्ता मोटका अपना निपुरते बाटिन खेते में, हमहू के निपोरी नहीं है बिना खाए पिए। मोटकी के असर ना करता हमरे माई के। पता नहीं इनके बिटिया है कि दूसरे के बिटिया है। इतना इतना मोट के हैं, हमही ना मोटा थे। माई, ए माई। का भा रे? कनवा से कम सुनत है का? घाम ज्यादा लग गबा लगत हौ। ई बतावा, खाबू ओबू ना? अरे तोहन लोग तो खात हऊ न भीतर बैठ के। काउ खात है? भौजी गइन नैहरे, बताए रहन कि नाय? कैसे नैहरे गए? गइन नैहरे, बिना बताए देखा चली गइन। बतावा, एको दिन लाज शरम नाय लागत उनके, गइन ओकरे न नैहरे। नैहरे वाले कौनो फोन करके बताएन न, उहे बताए, कैसे चली कि का बात रही? अब तोहार गिनती थोड़ो न होई। अब भैया कमाए कमाए भेजत हन, जब ना कमाए के देत रहन तब तो बड़ा अम्मा अम्मा कइ के चिपकी रहैं। अब कमाए लाग बाटेन त अम्मा के भुलाई ग बाटिन, बिना पूछे नैहरे चली जात हइन, बजारे चली जात हइन। अब कौनो इज्जत ना बा, इहे देख ला, पैसा से इज्जत होत है। तो का करी, चली हमहू भीख मांगे शुरू कर देई का? अरे ला, बुढ़ौती में भिखिए मांगबू? अब इहे दिन रात रहि गे बाटे हमने देखे के, तू भीख मांगबू? यही बिना कहत रहे तनी हमहू पढ़ाई लिखाई दे, पढ़ाऊ लिखाऊ ना, यही खेती गिरस्ती में लगाए रहू, बेटवन के कलेक्टर बनावत रहू। देखा आज आई अउते मेहरारू कलेक्टर वाला अथुआ देखाई देहेन। लइके मेहरारू अब उड़त हन ना, और एक जने जौन बाटन उनकर बियाह कइ देतू तनी, अउतिन कम पता नहीं नगद निकल जातिन, रोटी पानी बनौतिन। माई, भैया बियहवा कइ देती काहे न? बड़की भौजी ना सही निकली, का पता भौजी सही निकले। चुप रहा रानी, का बियहवा कइ दे? एक जने करे है अघात है, और तब ले ओनहु कहत हऊ कइ दे, कइ दे। पैसा कौड़ी एको बटबे ना करा, वहीं तोहार बियाह शादी करे के बा। बतावा, तोहार बाप हन दिन भर घूमत हन, एक पैसा आते ना आयन। त का हमें बैठ के ही रुरवावत बाटू, तब हमरे कह के हटावा, हम जाई लड़का बच्चा अपन होवाई ना अपन नगद से। अरे, ऐसे बोल जात है? अरे मतलब माई गुस्सो जिन, नानी तोका जल्दी से बनाई देई। नहीं, हम नानी नाना इतना बने के। का नानी बनाए देबू? आए है न गेने दाई बाबा बनाए है न अघात है, और तू नानी बनाए देबू तो ननियो से अघाई जाब। अरे माई, अब बियाह ओकर बियाह बहिन जौन है कि पहले तोर कई के तब ओकर बियाह करब। हाँ, अबहीं के पद वाली बात करे समाई, वैसे हमार उमर समय होई गया बाटे। भैया के का उन तो पतन कई लवंडी सेट करे बाटेन, रतिया भर हूँ हाँ, हूँ हाँ, पतन का भुसुर भुसुर बतियावत है, सुनाबा ना करत। बगले सोइत माई, लेकिन एक्को शब्द सुन ना पाइत उनकर। हमें लगत बाटे ना भैया लव मैरिज करी हमार। बतियावत है का कौनो लड़की उड़की से? अरे माई, तू जनतू ना। का थी, कौनो से बतियावत है का लड़की से? अरे माई, तू जनतू ना, पूछते हऊ तो बताए देत है तोरे छोटका बेटवा के लीला। जवन मोट के हमार छोट के में सहेलिये ना आए रही, गोल मटोल के रही। पतन कब ओनहु उहू के नंबर ले लेहे रहन। आ ओकरे पे मैसेज लिख के भेजे रहन, "I love you too." ई का होत है, I love you to? कैसे I love you to के मतलब जानती ना माई, I love you to के मतलब का होत है? I love you to के मतलब होत है हम तोसे प्यार करीत है बहुत ज्यादा, हद से ज्यादा, तोहरे बिदा जियब ना, तोहरे बिदा मरब ना। अच्छा, ई बात होत है। हाँ। ई तो हम ना जाने, I love you to होत है बहिनी। अब का बताई माई, तोहरे जमाने में ना चलत रहा, अब नए जमाने में प्यार के नया इजहार निकला है ई। ऐसे इजहार कई जात है I love you to से। हे माई, हला, उनके हियाँ से ना अथुआ आए रहा, गठिया चली आए रहे, खाए ला, पी ला, और चला, मुर्गा उर्गा बनवाए रही, उन चाट पोछ के गइन, चलत है चटनी उटनी बनाई, संझा के सब्जी उब्जी आई तब बनी। और माई तनी तैयार दिन भर हम खेते में काम करी और चटनी खाई, तब हम ये पची जाई तब तो, हाँ? जाए दे माई, इतना मोट ना बाटे मोटाई, इतना मोटाई गई गोड़े से भारी हो जाबे, के डोलाई पतो जनते है एकदम। एको दिन बनाए टाइम से दिहू ना, तब हला पी ला और ज्यादा मोटाई ओटाई मत पचावा, मोटा दुबरा जिन। हला पिया, पानी लेके आए बाटी। भैया भेज देते, तनी समझाए दे, कमाए उमाए रही हैं तबे न हमें दू चक्का गाड़ी देइहैं, अंगूठी उंगूठी देइहैं। आए हैं दू जने, केतना दू चक्का हिया लइके आए हैं। अरे तो उन सब ना लेके आए हैं, तेकर का मतलब तू हमऊ न देबू? नए जमाने में शादी करत हो, हमें चाहबे करी। हम ना पानी पियब, लेके जा। ना। ना पीबू? नाहीं ले, जब ले उ न आई पानी लेके खेते में, तब तक हम पानी न पियब। अरे, उन तो गएन अपने भैया के संगे रेस्टोरेंट में बैठी होइहैं, अब तू का उनके चक्कर में झुराबू का? ला खाई ले। बतासे तौ, ऐसे पेटवा न भरी, जब तक चटनी चावल न बनाई के देब तोहैं। धइ दे, उहीं धइ दे, अब लेइथे। तोहन लोग जा घरे में बैठा। जा, हम एके लेहे जात है तब, पनिये पी लू निराल। जब खाए क होई ना, जब खाए क होई तब आऊ खाली, जाऊ कचरा में हाथ नाऊ, और उसुन के ले जाऊ भैंसी के डालू। ऐसन पोकरत हैं जैसे लगत हमही कुल अथुआ करे हैं। पतोहिया का ऐसे ना बोल तू, एक्कौ दाएं बोली ना निकरत। बियाह होइ जाई, जब चली जाब ससुरे ना, तब हमार एहसास होई बिटिया का होत ही। जे बात ते त हमें धमकिये देत बा। ओन लतमार के बिटिया आइन, ओन खरीदे हइन, एन लतमार के बिटिया हइन, एन धमकी देतन, बियाहवा कइ देबू तब पता लागी, तब पता लागी। पता न का पता लागी। मनई लगाए के बैठवाए लेब। जा बियाह कइ दे, एनहू जाइए से हमरा टेंशन खतम होए। मूड़क बोझ भए हइन।